रोजे रोज नेनुआ न खाइबे, ए हो पिया आज अलगाइबे। रोजे रोज नेनुआ न खाइबे, ए हो पिया आज अलगाइब। अरे आज अलगाइब हो, आज अलगाइबे। आज अलगाइब हो, आज अलगाइबे। रोजे रोज नेनुआ न खाइबे, ए हो पिया आज अलगाइब। रोजे रोज नेनुआ न खाइबे, ए हो पिया आज अलगाइब। कइसन नेनुआ लइके आ हइन? बताओ बहिनी, एतना नेनुआ जरियान निकर गए। जब लइके अइहें, ओहमे दुइ चार ठू जरियान निकरबे करी। लावे के ढंग हइये नहीं, चली हइन बजार करे। अरे, पैसा दइके साग सब्जी आवत है, त नेनुआ काहे जरियान मरियान लेई? तबो जेतना नेनुआ बा, एतने में तो सबके होइ जाए के चाही। ना होई तो एहमे तनी पियजिया और छोड़ देब। अरे ए छोटकी, छोटकी, तैयार वैयार भये कि नहीं? आवे लागे तनी चार पाँच ठू पियजिया और लेते आए, काहे कि नेनुआ आजो जरियान निकर गए। हमरे बूढ़ा ना भल वैसे ही बाटिन, सस्ता के मारे जौन तौन उठा के लेके चली अइहें। ई ना सोचतिन कि जेतना सस्ता देख के ले जात ही, आधे आध तो खराब निकर जाई। एक ओर से पैसा बचावत हिन, तो दूसरे ओर से निकर जात है। का हो भौजी, का बनवत हउ? इहे देखो बहिनी, दाल भात और नेनुआ प्याज के सब्जी बनवे जात है। तुहू ना भौजी, का चली हउ नेनुआ उनुआ बनावे? इहो कौनो खाना है? आजो जरियान निकरा होई। उ तो बहिनी, जब तोहार माई बजरिया से लइके आवत हिन, दुइ चार ठू जरियान तो हमन से निकरबे करी। बताओ, आज तोहार नंदोई आवत हइन, इहे जरियान मरियान नेनुआ के सब्जी खियइबू? एक तो लौकी, कोहड़ा, नेनुआ फुटही आँख से नाय देखे चाहतिन, अउ ऊपरा से चली हउ इहे जरियान मरियान नेनुआ पियाज के सब्जी खियावे। बेइज्जती करेबू का हमार? अब्बे का अपने मना में सोचिहें? जौन जरियान नेनुआ रहा ना बहिनी, ओका निकार दिए हई, बढ़िया बढ़िया बनवत हई। नाही उ नेनुआ, लौकी, कोहड़ा, भाटा ई कुल खइबे नाय करतिन, त बनाए के करबू तू का? बहिनी नंदोई साग सब्जी नाय खइहें, तो का उन्हें रोज पनीर मशरूम चाही? और नाय तो का, पनीर खियाओ, मशरूम खियाओ, अंडा खियाओ, मछरी खियाओ, खसी खियाओ, मुर्गा खियाओ, उ महंगा से महंगा चीज खाथिन, और इहाँ आके नेनुआ के सब्जी खइहें। तो बहिनी, तू जाए के अपने माई से कहो, तोहार माई जौन हमें लाके देथिन, उहे हम बनाइत है। काहे माई से कहा जाई? खाना पीना बनवत हिउ तू, और काहे माई से जाई? बनवे से का होत है बहिनी, लाए के तो देथिन तोहार माइये हमें, तब ना हम बनाइत है। तो जाए के कह देव माई से कि तोहार दामाद आवत हइन, उनके लिए कुछ बढ़िया बढ़िया बनवावे। का ई नेनुआ पियाज लइके बैठी हउ? बहिनी, तू नाय जाए के कह सकतू अपने माई से? जब से हमार बियहवा भय न भौजी, तब से माई बिटिया के कम, पतोह के ज्यादा मानत है। यही से तू ही जाए के कहो माई से कि तोहार दामाद आवत हन, कुछ बढ़िया बनवावे। अरे ठीक बा, तेहजुनिया अपने मनसेधू के ना होई है खियाए देव, सझवा तोहरे माई से कह के बढ़िया बनवाई देब। कहत है भौजी, ई कुल हमार मनसेधू नाय खातिन, हमें खुद ई कुल नाय अच्छा लगते, तो कहाँ से हमार मनसेधू खइहें? अरे बढ़िया लागत है खाए में, तनी एक दाईं खियाए के तो देखो अपने मनसेधू के। तोहरे बढ़िया लागे से का होत है, हमरे मनसेधू के तो नाय बढ़िया लगते। इहे कुल खनवा बहिनी बियाहवा के पहिले तुहू तो खात रही है, ससुररिया जाते अपने नैहर के खनवा भुलाए गयू। तो का करी, जे ससुररिया में बढ़िया बढ़िया खाए आए बा, ओकर नैहर के खनवा बढ़िया लागी? कहे से तो हमरे बतिया के तू विश्वास करबू नहीं भौजी। काव काव हमरे ससुररिया में बनत है, तू जानत हियो? सबेरे के जून अंडा, दुपहरिया के मछरी और रात के मुर्गा बनत है। तो जे अंडा मुर्गा मछरी खाए आए बा, ओका दाल भात नेनुआ पियाज खाए में अच्छा लागी? अरे ई कुल खनवा तो हमरे मनसेधू के गटइयो से नाई उतरी। तब ठीक बा बहिनी, जाई दुई ठू आलू के भुजिया बनाए दे, जब तोहार मनसेधू नेनुआ पियाज नाई खइहें। आलू के भुजिया नाही, जाके दुई ठू अंडा ले आओ, ओका आमलेट बनाए देव। बहिनी, तोहार मनसेधू आमलेट खइहें? आमलेट नाय बनाए सकती तो अंडा करी बनाए देव, लेकिन उ नेनुआ पियाज नाय खइहें। अरे इहो कुल कौनो खाना है? तब बहिनी, तोहार मनसेधू ये जुनिया अंडा खइहें, रतिया के मुर्गो खइहें। मुर्गा नाय बनवाए सकती तो माई से कह के खसी बनवाए देव। अरे दामाद है निहा के, जौन खइहें उहे न खियइबू। जाओ माई से कह के जल्दी मंगवाए देव, अब्बे हमार मनसेधू अउते होइहें। बाप रे बाप, अपने लोग के खाही के ना मिले, आ दामाद के चली अंडा मुर्गा मछरी खियावे। दुई पैसा बचावे के लिए बूढ़ा जरियान मरियान नेनुआ लइके आवथिन, आ बिटिया दामाद के देखो बिलवावे में लाग हइन। कहाँ गइन घर के मनइवे, केहू देखाते ना हइन। और कहाँ गए हमार मेहररुआ, उहो तो कहीं ना देखात बा। आए गए तू? हाँ, आए तो गए। और बताओ? और सब तो ठीक बा। पहिले ई बताओ, कैसे आयो और काहे आवे में तुहें इतनी देर भय? अरे, पैदल आवत है तो आवे में टाइमवा लागी नहीं। पैदल आवत हो? अरे चुप चुप चुप, कहीं केहू सुनिस सुनिस तो नहीं? काहे के तू पैदल आवत हो? टेम्पू पकड़ के नाय आ सका रहे हो? टेम्पुआ से अउते तो किरावा भाड़ा ना लग जाते। तू ही ना कहत हो, पैसवा बचावे से बचत है, तो वैसे हमहू ना किए। अपने घरा से अन्हियरवे निकरा है, देखो उठा बैठा ससुरारी पहुँची है। अरे कम से कम 100-50 रुपया किरावा भाड़ा बचा कि नहीं? अच्छा ठीक बा, तू यहीं रुको, हम कुर्सिया लइके आवत हई। का करे के कुर्सी उर्सी लावे जात हऊ, यही खटियवे पे बैठ जात हई। कहत हई आपन पेटवा ओटवा खाली कइके आए है तो कुछ खाए पी के ना न चला है घरा से? नाही, कुछ खाए पी के ना चला ही, पेटवा खाली बा। और जौन तनी मनी रह गई होई पेटवा में, ओका इहाँ खाली कइ देब। देखो भौजी से कहि के यही जुनी अंडा बनवावत हई, दोपहर के मछरी बनवाइब और रात के मुर्गा बनवाइब। पेटवा खाली रही तब ना खइबो। देखो हम तो इहाँ के दमाद हई, मुँह खोल के तो हम कह ना पाइब कि एका बनवाओ ओका बनवाओ। जे जौन बनाए के लायक दे जइहें उहे खाए लेब। पगलाए गए हो का? देखो हमसे जौन कह दियो तो कह दियो, हमरे भौजइयन से ना जाके कह दियो, नाही तुहे नेनुआ प्याज के सब्जिए खाए के पइबो। अंडा मुर्गा मछरी ई कुल भुलाए जायो। नेनुआ प्याज तोहार भौजाई बनावत हइन, अरे उ तो खाए में बहुते बढ़िया लागत है। का होए गे, काहे तू हमें घूरत हयू? घूरिब नाही तो और का करिब? जेतना इहाँ हम तोहार बखान करत हई, उतने तू हमार पोल खोले में लाग हयो। तुहे बढ़िया बढ़िया खियावे के मारे ते अपने भौजइयन के सामने लंबी लंबी हाँके हई। कहे हई हमार मरद नेनुआ, लौकी, कोहड़ा, भाटा ई कुल ना खातिन, खाली अंडा, मुर्गा, मछरी खातिन। और दहिजरू के नाती तू इहाँ नेनुआ प्याज खाए के लिए लल्लान हयो। अरे खाए लेव, खाए लेव, मेहरारू के बदौलत हमरे नैहरे में खाए लेव, नाही त अपने घरा ई कुल कहियो अँखियो से ना देखे के पइबो। अरे तो तुहे पहिले बतावे के चाहत रहा ना कि अपने भौजाई के सामने लंबी लंबी डींग हाँके हयू। अब तो हम नेनुआ कोर तकबो नाई करिब। अरे बहिनी, नंदोई आइ गइन। और नंदोई कब आयो है? बस इहे अबहिने आवत हई, टेम्पू से आवत हईन, ई ना जानो पैदरे चल के आवत हईन। तू तो गजब के बाटी बहिनी, का हम पूछत हई कि पैदर आवत हईन कि टेम्पू से आवत हईन? भला ओतनी दूर से केहू पैदर आए पाई? नाही, हम आए सकित है। अरे कहा दो तो भौजी इन्हें, सरहज के देखते इनके मजाक सूझे लागत है। जे तनी से बाजार करे जाथिन तो टेम्पू से जाथिन, तो भला इतनी दूर पैदल आए पइहें? जबकि बजरिया घरा के बगलिए बा, तबो टेम्पू से जाथिन। सरहज के देख के पैदलो चले के लिए तैयार हो जइबो। अरे उतने हाँको कि जितना मनई विश्वास करे। तू जा भौजी, अपने नंदोई के लिए पानी उनी पिए के लेके आओ, इनके तो लंबी लंबी हाँके के आदत है। नंदोई के लिए चाह बनाए दे बहिनी। तोहार नंदोई ना भौजी, चाह हो ना पीतिन, ई काफी पियथिन काफी। और तनी अलगे से चीनियो लेके चली आयु, अगर कफिया में चिनिया कम रही त अलगे से मिला के पी लेब। देखिउ का कहत हइन तोहार नंदोई, तनी बढ़िया से दुई कप काफी बना के लेके चली आओ। जाओ लेके आओ जल्दी, दुआरी पे दमाद आहेन त पूछ पूछ के लाग देबू। देखेउ हमरे छोटकी भौजैया के कैसन अंदाजत रही, कहत रही नंदोई के लिए चाह बनाई देई, ताकि अब से तू कह देउ हाँ हाँ चहिया बना के लेके चली आओ। ओही बहाने हमार पोल पट्टी ले चाहत हइन ये लोग कि जेतना हम हाँके है बतिया सही है कि गलत है। देखियो नाही हम काव कहे, अलगे से चीनियो लेके चली आयु, कम होई जाई त मिलाए लेब। बताइबू तो हम्मे कि भौजैयन के सामने झूठ मूठ के डींग हाँके है, तब ना तोहरे बतिया में हाँ में हाँ हम मिलाइब। ई लेव नंदोई पकड़ो। अरे, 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 ई काव करत है भौजी? तूसे कहे रहे दुई कप काफी लावे के, तू एक कप काफी लेके चली आयु। और बिस्कुटवा देखो, नमकीन बिस्कुट लेके आए है, जेका कुतवो नहीं पूछी। अरे चल जाई, चल जाई, कुल चल जाई। सरहज इतनी प्रेम से लायक हमें देत हैं, और ओका हम छिराई? बहिनी दुधवा एक्के कप रहा, एही लिए खाली नंदोइये भरे कफिया बना के लायक देगे। आ तू तो बहिनी घर के मनई है, तोहार नहियो पिए से चली। घर के मनई है तो का एकरे माने घर के मुर्गी दाल बराबर होथिन? कैसन लब से ले लियो, इहो ना सोचो कि मेहररुआ के पूछबे नहीं किहिन। लाओ बिस्कुटवा हम्मे देव, एका हम खाइब। तू तो अपने भौजाई से कहिउ है कि नमकीन बिस्कुटवा कुतवो नहीं पूछी, ते ई बिस्कुटवा तू कैसे खइबू? ऊ तो भौजी के सुनावे के मारे कहे रहे, हम्मे का पता रहा तू बिस्कुटवा लब्बे से ले लेबो। जब ले लियो तो लाओ देव, हमहू खाए ले। कहो ए बूढ़ा, बूढ़ा। काव कहत हे बड़की? ई काव लाए के हमें चोथा थमाए गए हउ? जौन जौन समनवा आई तौन तौन एहमे लिख दिए ही। जाए के झट से समनवा लइके चली आओ। अब कौन समनवा आई? कुल तो लाए के कल्हिए धइ दिए रहे। खाना पीना बनाइउ नाय का, जौन समनवा लावे कहत हउ? चोथवा तो थमाए दिए ही, पहिले पढ़ के देखो का लिखा बा। 12 ठू अंडा, 1 किलो मछरी, 2 किलो मुर्गा। कहीं तू पगलाए तो नाय गए हउ? घर में नेनुआ, पियाज कुल लायक तो धइ दिए ही, तबो ई अंडा, मुर्गा, मछरी मंगवावत हउ। 10 हाथ के खाली जिभिये भय बा तोहार। 10 हाथ के जिभिया हमार नाय भय बा बूढ़ा, तोहरे बिटिया के भय बा। तोहार दामाद आवत हइन, ई कुल उनके लिए मंगवावत ही, हमरे लोग के लिए नेनुआ पियाज बनते बा। पैसवा तू देबू ई कुल लावे के लिए? नाही, तू देबू। तोहार बिटिया कहिन है कि जाए के माई से कह दो, उनके दामाद आवत हइन, जहिया इहे कुल बने के चाही। काहे कु साग सब्जी नाय खातिन, अंडा मुर्गा मछरी खातिन। माई रे, देखत है, ई कौन कायदा है छोटकी भौजी के? काहे, का होइ गए बिट्टी? बताओ, तोर दामाद आहेन, के कहे मीठा उठा देवे के, कुकुर खाए वाला बिस्कुटवा लइया के उन्हें दया, उठाए के बहाए दिहिन। बहुत गुसान हइन रे माई तोर दामाद। हम कहे गुसाओ ना, जाए के माई से कह देथी, तोरे लिए काजू कतरी मंगवाए देथी। काजू कतरी खइहैं बिट्टी? ओकरे साथे तनी लौंग लता वता मंगवाए दिए, और बाकी के समनवा भौजी माई के बताए दिए हउ? इहे देखो बहिनी, लिख के दे दिए ही तोरे माई के, जात हइन लावे। के जात हइन लावे? अरे बूढ़ा, तू जात हउ लावे, और के जात हइन? तोहार दामाद आहे, तो उनके खातिरदारी बढ़िया से नाय करबू? घरा में जौन नेनुआ पियाज बना बा, उहे चुप मार के लइया के दामाद के खियाओ। अपने लोग के लिए तो जल्दी खाए के नाय मिलते, और चली दामाद के लिए अंडा मुर्गा मछरी लावे। अम्मा, जौन कहा के बा, नहीं कहो, हमसे ना कहो, हमें तो सतुओ मिली, उहो फाँक लेब। कुछ ना आई, जौन घर में बना बा, उहे दामाद के खियाओ। माई, कहीं तोर दामाद गुसाए जइहें, अब बिहान के हमें छोड़ ओड़ दइहें, तब का होई? लुटावे खातिर नाय बैठी है, छोड़ दइहें, छोड़ दइहें, तोर दूसर बियाह कराए देब। मुर्गा मछरी खइहें तबे हमरे बिटिया के रखिहें, नाहीं तो छोड़ दइहें। बहिनी नंदोई अपने घर में खाए वे के नाय पउतिन का, यही से खाए के लिए लल्लान हइन। देखो बहिनी, तू हमसे कहे रहू, कहा के हम तोहरे माई से कह दिए, अब तोहार माई लावे या ना लावे, ना लइहें तो वह नेनुआ पियाज खइहें।